बहुत तौगर हइये बा तू। बोलू जिन, नहीं जौन तमाचा मारब न, हो जाबू होश में, एका बताइ देत। ये मरइन के भरोसे जीतबे करते तू। मरइन के भरोसे जीता था। चला, एका सब रखा घरे। हम कहा था इनका ऊपर रहन, कौन दिक्कत ये है? काहे ना दिक्कत है तोहका भाई? का बताई हम, बुढ़ापा हो चढ़ लेंगे तीसरे तल्ला पे उतना ऊंचे। 4 बजे तो ना भा। कहा तही? तो तोहरे बहनियों का आदमी कब जाएंगे? हाँ? लड़की के स्कूल खुल गया, तब ना जाए के मन कहता है इनके तो। तो गर्मी इतनी बा, यहीं बना बना पावत नहीं है, खात नहीं है। उनका खुदे कौनो चिंता फिकिर ना कि जाई हम। अरे जइहें का हुआ? अच्छा, एक महीना आए होइयो, स्कूल खुल गयो, उनका चिंता ना लाग रहा कौनो चीज का, आराम से खात यहाँ, आराम करत यहाँ, घूमत यहाँ ही है। तो का कही चली जाए? हम जाए के ना कहत रही, हम तो कहते ये बाटी बनवे खावा, फिर हम ही चली जाए 2-4 दिन का। अच्छा। अच्छा का बात, तो कहते जाऊ ना देते हैं, यहीं रहा, यहीं गर्मी मरा। तो का करी, हुआँ दुकान पर जाए के रहत है। तो दुकान पे जाके रहा तो का बाटिन बने न देंगे टिफिन तो का? एक जने यहाँ अकेले संभारी उतना पौते न, बिना गए। ले, जाऊ न देबे तू, बहुत गुण के यहाँ। ये तोहार बहिन आए बा, उ रही से एक महीना, हमका चारों दिन जाए तो का। वह हाल यह है, तुहूँ दुनिया भर की कहानी बतावे लागत हो हमका। हाँ, कहानी बतावती नहीं, तो कहूँ कि कहानी तो जाऊ न देंगे हमको, चले जाए 2-4 दिन रही। माई, भई, अब हम अपने घरे जाबे। हाँ? कब रहबो मैं? आए भौजी, जौन यहाँ ना, भैया के हरदम सोग्गा से पढ़ावत रहत हिन। हाँ, कि ये कब जइहें घरे। हाँ। हाँ। अब भैया लाज बस कहबे ना करते, कुछ बोलबे ना करते, मुला आज हम सुन ली, दोनों जने बतलात रहेन तो। हाँ। भैया तो कुछ ना बोलत रहेन। मुला भौजी कहत यहाँ कब जइहें, गदेलन के स्कूल खुल गया है, इनका पढ़ाई को नहीं फिकिर है, गदेलक पढ़ाई खराब होती है, इनका ज्यादा फिकिर है। हाँ, उनका ज्यादा फिकिर है, तोहार है तो अपन नहीं फिकिर है। तो उनका जो बहुत भारी है बिटिया, तो जा तू अपने घरे, लड़कन के स्कूल खुला बा, पढ़ाई फिर लिया आओ। कुछ नहीं माई, वह एक रोटी जौन बने देत यहाँ ना, वह मुँह निकरि आवत है। और चार चार रोटी अपना खाती ना, हम तो एक रोटी खाई थे। ओका के कहे? जा, जौन मन कहा पे करत जाए भैया, जात ही हम अपने घरे। जा बिटिया, तैयार हो, जा है। भौजाई तो हबे यहीं, झाड़ पकड़वे करी। कसो? हाँ। जाता है? हाँ, जाता ही, आ गया, दोपहरवा समय से आ जावा करा। अरे, हम अबहीं आवत है। हाँ, ठीक। नहा धोए ले जा, खोलो, हैं? हाँ। और माई, का हाल है? सब ठीक है भैया। का होत है? कुछ नहीं, देखें साल पहर का हो। कहाँ गए चाचा, ना दिखाता है? चाचा राजा दिनेश हाँ कतौ घूमत हैं, प्रतापगंज दुकानी पे। हाँ। तीन तीन दुकानी के भाड़ा लेत हैं। है। हैं? जौन मेहर कहत है, उहे करत हैं। हमार कतौ गिनती नहीं ने। अब आई पूछे कि के ई चालू केहे से दुकनिया, के कर लाग है? हाँ, हाँ। हैं? है, बनक दे दे या। हाँ। अब बैठे बैठे खात हैं। हाँ, बैठे खात हैं, फिर ओकर चिंतन होए के चाही कि एमा कुछ लाग बाटा, एका और आगे बढ़े। कहाँ लेकिन एका सोची हैं? नहीं, एका ना सोचत हैं। आजकल कहाँ के एका सोची? कहे है, हियाँ जाया। हाँ। हुआ के है? उही में दौड़त रही हम दौड़ा। ठीक है भाई माई। हाँ। प्रताप दुकनिया चलावत हैं, के जान कबो न कबो तोका पूछबे करें। जात ही माई। और बुआ? का ठीक है भैया, जात ही अपने घरे। है, ठीक। आहे ना के पहुँचावे वाले के पहुँचा दें? पहुँचाए बेटा, के सुने वाला, हाँ? हाँ। हाँ, केउ ना सुने वाला। जौन मेहरारू कहे सो उहे सुन लेहन। जानता है भैया? हाँ, हाँ। अबे परवे संझा की धान लाग ही। हाँ, हाँ। भौजइयो हमरे एको दिन सांस ना लिही कि कब नंदिया घरे जाए। हाँ। धान लगवाए लिही परम, सबेरन से आज खेदे लागिन। भैया उस कहत रही कबे घरे जइहैं। बतावा, हाँ। ऐसी यहाँ? हाँ, ऐसी यहाँ। अबे तक ना बोलनी करी ही। धान लाग गा, आज हफ्ता भरे से हम परेशान भई। अरे, तू ना भुगे का 2 दिन का रहबै, चुप रहा, तोहरे कहे से रहबै। हियाँ देखत आ पाथर पानी पड़ गया है, 2 दिन और न जाई, देखा झगड़ा होए लागई। हाँ। हाँ, हम जाती अपने घरे दुआरे। बड़ा निर्दयी आदमी है सब। बहुत रद्दी यहाँ। कहत रहे कि तोरे भैया भौजी बड़ा नीक हैं। अरे, देखते नहीं है, घर में होते पता लाग जात कैसे यहाँ। कैसे जाती है? अब हमार कौनो चलते नहीं ना। हाँ माई? हमार कौनो चलते नहीं ना अब। हाँ। सब झरिया लेहन। तो चाहे बिटिया बहन रह जाए, चाहे जिन रह जाए। माई, सुखाई जात तो पेड़ ओमन पानी नहीं डावा जात। हाँ? वही तरह तो गए समझे यहाँ सबके हो। हाँ। प्रसाद दुकान चलावत हैं का भाई, प्रसाद के बेटौना ना तो प्रसाद लिया के हम कहूँ भी दे दे। वह चीज। तो वो किधर जाबू तू? पैदल जाब भैया, कौनो सवारी फवारी पकड़ लेब, का करब? हाँ। जात ही हम। चलो भैया। जात ही माई, बैठी रहा, परेशान जिन हो। ए माई, हाँ? बुआ पहुँचा दी का कुछ दूर? पहुँचा दे बेटवा, कुछ दूरी तो नीक है। कुछ दूरी पहुँचा दे, साधन पाएंगे, चली जाएंगे। हाँ, चला वहीं बस बैठा देती, चली गई हैं। रुका, हम साइकिल लेते आई अपन। ई सब दई के माई बैठी न होतू ना, तो आज ई दिन देखे के न होत, हमरा मान जान हो। सुना बिटिया, का जाने रहे हैं, निकेश बदल जइहें, हम तो कमाई रहे। हम तोका देर दी समझावत रहे, मुला मानू ना आए। का हम लिख दे, यही दुकनिया तो हमरे नाम बा, चाहे तो हम भंसारे खाली करा दे। लिख ना दे यार, भड़वा तो सब वही लेत, हाँ। ले दे, हमसे रोटी धोती से मतलब बाटे है, हमका आज खलिए कि जौन हमरी बिटिया कहीं है, कब जइहैं? का खा लीजिए, कहत यार रोटी धोती से मतलब है तो ले ले बेटवा पतोह रहा, चल भैया। चला, चली पहुँचाए बुआ तो का। हाँ, चलिए। बेटवा पतोह तो रहबे क्या नहीं। देख तब वो नहीं के ना देख तब। माटी सारा भैया से ईंटा ना बिछाए बहुत दिन। वो बस दुकान पे जाइए, दुकान से आइए, खाइए पिए, आराम करिए। हाँ? कोनो काम एक कहा जिन। फोन के गया बताएं। तुमरे बहनिया वही। हेलो। हेलो। हाँ दीदी, कहा थी मोड़वा पे आ रहे, जीजा के भेज दे तू, तन लिया जातन, कुछ देखाते ना बा। चलो ठीक है, भेजे दही दुअरवा, हाँ। ठीक है, जल्दी भेजो दीदी। हाँ, ठीक है। ठीक। चला रखा। जाई भेज दी उनका, जाई बताई दी। कहा तही? हाँ। बहिनियो हमरे आवत यहाँ। जा जा उनका लिया आवा। यहीं पहुँची हैं बगियो में। हम दुकानी पे जात रहे। दुकानी बाद में चला जाए, लिया आवा, कोनो साधन ना मिलत रहन उनका। हाँ? पैदल आवत यहाँ। का बताई, चला जात है। जा। गोड़े के दवाई। हाँ? गोड़े के दवाई। गोड़े के दवाई? हाँ। अबहीं जब जाब दुकानी पे त आवे लागब त संझा के लइके आउब, अबे हम जात ही सढ़ुआइन आवत यहाँ नहीं लिया आउब। ए भैया, सढ़ुआइन तो अच्छी नहीं। जा लिया आवा। अरे आवत की संझवा के लेत आउब बाय। जा, जा। का कहे दवाई लियावे के? कहेन संझा की, इनका हम संझा की देखब, सढ़ुआइन बहुत होइ गए, हम कुछ न भए। हम चली जात ही, ले आवे आपन। अब ऐसना गए त अलही कि इनका लखत रहब संझा की आवे त हमका दवाई लियावे। हम जात ही आपन दवाई ले आउब, पैदल ही चली जा। जा, सढ़ुआइन आपन लेके रहा। इतनी दूर के फिर आ गया, वो वहीं रही हो तो सड़किए पर। लखत रह जाओ, नमस्ते जीजा। नमस्ते, हाँ, हाँ, रुक जा, पछाड़ ली तो बैठा। बैठा। बैठू? हाँ, चलो। अरे, तो जब निकरू तबे फोन कइ देख रहा है। अरे, हुआँ साधन मिल गए, जीजा, हियाँ भी उनका फोन करके चला गया। हाँ। तैयार भए है दुकानी पे जाए बदे। तो कहीं के जा, हम कहे, "चला, ठीक है।" जा घर में चली जा। और दीदी, भले रहो? हाँ, हाँ, और बताओ। ठीक है। अम्मी सब भले हैं? सब भले हैं दीदी। का बा पढ़ाई तोहरे हुआँ? पढ़ाई हुआँ दीदी, जानती हैं भैया रे सब परदेसे में हैं, आवे जाए में बहुत दिक्कत हो, तो अम्मी कहिन जा दीदी के यहाँ चली जा, वहाँ जीजो हैं, प्रतापो हैं, मतलब छोड़ देवा कहीं निचक्यो रहे। चला ठीक है, यो तो घर है आ का? हाँ, तो हम कहे दीदी यहाँ चला रह लेबे, मतलब पढ़ाई। चला ठीक है, फिर चला पानी उनी पिया, रहा कौनो परेशानी ना नहीं है। यो घर है यार। कमरा दीदी हमका खाली करवा दो ऊपर। अरे उ सब होइ गए बात, कमरा हमार हाँ, मतलब खाली कि ओमा हम अकेले जइए रहे। हाँ, तो अकेले रहा, पढ़ाई क्या तो अकेले रहा, इनके पर का बहिन। चला पानी उनी पिया बा। चल जा पानी में। पहले से ना बतावता रही का? बताए रही हमसे, तोसे बतवाइए रहे, हम गए भुलाए। फिर उ तो दोबारा फोन की तो हमरे सुध होइ गए। हाँ। हाँ। चलो ठीक है। आ ये उ खाली गई रही निचवा कमरवा, काहे से पढ़े के यही बा उनका अब। यहीं रही हैं? हाँ, यहीं पढ़ी हैं। हुआँ भैया परदेस में हैं। हाँ। अम्मी अकेली में यहाँ आवे जाए खोज है, हुआँ से कॉलेजो दूरी पर से। हियाँ इतना नजदीके है। आ हियाँ है प्रतापा, वहाँ तो हुआँ आपन पहुँचा देबा, अपने पास गाड़ी हुआ है। अरे, ये माई हियाँ रहत ही जौन। तो ऊपरा कइ दे माई के। हाँ। आ ऊपरा कमरो खाली बा, पंखो तो लागा है। अपन हुआँ रहे, उनका किनारे रहे, भले रहे। अब अपन एमा अपन पढ़िए, रात बिरात अपन शटर लग गया अपन। चलो ठीक है। हाँ। चलो भले है। चलो ठीक है, फिर हम जाते हैं। तो कहाँ जाती है? तो का कर जा, खाली कर, हम चलते कुछ काम बूत करे ना घर आवे। हम का अकेल खाली करब, ओका धरवावे के परे सब सामान की। चला फिर निकाल के धरवावा, जौन बा सब अगड़म बगड़म दुनिया के रखा बा। कपड़वा तो उतार दी। तो जा उतारा। जाई रखवा दी, उतार दें कपड़ा तो। कहाँ भैया, ई हमार बिस्तरा उस्तरा जात? तहार बिस्तरा ऊपर रखे जात है अब। काहे का भई? हियाँ हमरे बहिनियो आए हैं, रहिए, यहीं पढ़िए लिखिए। तोहरे बहिनिया ऊपर जाए, वही पढ़ा लिखा। ऊपरा अम्मा उनका सकेत पर जानत हो, कहत रही, "दीदी, हम यहीं रहब, निचवे कमरा में रही।" बैठिन के तो पढ़िए का हुआ, दौड़िए का? तो तू रहबू एक किनारे रहबू, भले रहबू अपन। अरे का हुआ, 1000 जने जात हैं उनके लगा। तो हाँ, एकांत में रहे, खटिया मटिया भले रहे, ले चलो, रखा का लखत है। कह दे, वहीं जाए भाई, हो हम चढ़े उतरे में हमका दिक्कत पड़े, और गोड़ पिरात हने, हम अपन नीचे। तो का करे के है, एक दांत ओका उतराइन के है, दिन भर में आके अपन वहीं रहू, आराम करू। नहीं, वो नहीं कि कह दे जाए। कोई हुआ ना जाइए, ले चलो, रखा का लगता है यहाँ। काहे काहे? हम कहत हई पूरी खर्चा हम देखत हई, सब चीज हम ले आवत हई, खर्चा करत हई, तोसे सिर्फ कपड़ा से खिरोटी से मतलब बा बस। एकर माने हमका चाहे यहाँ बैठा दे, वहीं हम बैठी रही, वही तोहार रोटी धोती लखत रही। तोका हम बाहरे ना बैठावत हई, का तो घरे ऊपर ना जा, तोहार बहिन ना बहिन ऊपर जाए। एने हम आज बीत गया था, 2 दिन के आए, 4 दिन का धान लगवा ली, खदेर दी। हाँ? और बहिन लिया आया है, तो हमका घरे से खदेरत ना, तू हुआ जा। तोहरे बिटिया गदेले पढ़त रहन, तब हो गई ही। मैं नहु जाए। कहाँ जाइए वही? ऊपर न जाइए वही। हाँ, तू का लखत है? कुछ ना माई, अब हम का बताई हमें? का बताइए? हाँ? तू सुधर जा, अनाज जितना किराया दुकान का लेत हा, हम सब लइ लेब, एक न देब। हाँ? एक न देब, अब तोहका हम मजा सिखाई देब, जे हमका बिस्तरा तू सोए भगावत हा, तो हमें एक ठी देब ना, अब हम मजा सिखाई देब तोहका, तोहका। हमरे नाम बा दुकान, तोहार न होई। सारी खर्चवा हमहीं देखत हई। हम लगाए रही लगत के, तुहिन सियावत है तो देखत या, कमाई के ना लियावत या। ए ना कमाई के नाही, सौदवा अपने चलावत है, दुकानिया में बिना लाइन जो भरा दे। हमार दुकान हम आपन देख ली। ले ले आपन दुकान, बहुत दुकान वाली भया है, ले चल रखा। किराएदार को बोला, हम देखा, हम ले माई बैठा तू, खटिया बैठा। हम बैठा, हम जाब ना ऊपर। बैठा हुआँ खटिया। इनका बहिन बहुत होइ गए, हम कुछ न भए, बहिनी के पढ़ावत या लिखावत या, बनवा दे कमरा, ऐले रहे। तो जौन बना बाके था भी ना। हमारे अपना बरे बनवाए। कुल तू ही रहबू। हाँ, कुल हम रहब। अब तो कैसे काम भरा, जहाँ देखा वहीं फैलाए रहबू। जब से हम इनका उ करत है, तब से मन बड़ हो जात ना, वही कहे ये औलाद हाँ। अब तू लेहा केरावा, हम देब तोहका केरावा। अब तू राजा दिनेश बन्या, हम तोहका दौड़वा देब घोड़ा पर। तू मेहरारू के बस में यहाँ। तू ना सोचत है कि कैसे चढ़िए, कैसे उतरिए। तोहार सढ़ुआइन बहुत नीक होइ गई, बहुत प्यारी होइ गई। हम कहत रहे हैं कि ऊपर उन्हें कह देते, हमका बिगड़ ली। हाँ, तोहका बिगड़ ली तो तू डरा, हम ना डरा। तोहका बिगड़ ली तो तू डरा, हम ना डरा। अब एक पैसा ना पउबे। बोला। केका? किराएदार का। का करिए किराएदार, हम कहत हई। किराया लिया हमका दे, हम ना देबा। अरे जाए दे माई हम। ना, बिल्कुल ना। हम तो अब तालु के सोचे कि हमार लड़का है, खाए कमाए, उहे हमसे मतलब ना न। जब हम कहिया से हुआँ भेजा जाता, हम पेड़े पे चढ़ी, और तोहार सढ़ुआइन जवान जहीर ऊ न चढ़े। हैं? हम कहत हई जीने तुहूँ लाग है, का जीने ना लाग है? तोहार सढ़ुआइनिये ऊपर रहे। हैं? कोई ऊपर न रही। पेड़े पे चढ़ाई दे, और नीचे रहे। कोई ऊपर न रही, यहीं नीचे रही, तू जाओ, यहीं ऊपर रहा। ला याद ऊपर पहुँचाओ बिस्तरवा इनके, तो हम बताई। का बात है? हाँ? इनके साल चदरा उदरा निकाल के रखा। भैया हो। हाँ? जो लोग किराएदार हैं, उनको बुलाओ। आया ना, हम लगता रह गया, गवा आया, भूख हमरे इतना लाग। हमने हमारा ही तरफ बिस्तरा सब निसार के बहावत ना, बहिन ले आए, आए हैं, हमका कहा ना, तू ऊपर जा, हमार बहिन हम सीढ़ी पे जाए चढ़ के, अरे मुँह बाए मेहरारू को मुँह लखाता हम। मौसी आए हैं का? हाँ। हाँ। यार, नहीं का जनी का पहले से हारी नहीं कि जोन ते यहीं पढ़े बरी। तो माई काहे बहा देती है निकाल के कसम? बहा ना देता ही, काहे ऊपर कमरवा में रहा है। हम ऊपर चढ़े उतरे पाओ। अच्छा, छता तो हम सोच। हाँ। तो कौनो जरूरत ना है, हियाँ रहा का, हुआँ का भा? हियाँ पढ़िए तोरे मौसी। तो ऊपरा पढ़े का भा? ऊपर बहुत गर्मत कहत रहे। हियाँ आवत का जरूरत रही, घर ना पढ़ पावत हूँ। घर के बा, मामा तोरे परदेस में हम नहीं, हम नानी यहाँ तोरे। चाहे जे होए, हाँ। चाहे जे होए, हमसे मतलब ना है, हम ऊपर न जा। अब के भड़ौत को बुलावा, हम अब इनका एक नवा न देब भाड़ा। क्या बताए, हम तो लखत ही, अब आवा, अब अरे आवा। यार, ये सब नहीं, जौन कहीं आवत रहत गए, हम तैयार भए कहीं जा लिया आवा। और ओकरे बाद हियाँ आए ते कहत हियाँ पहले का सब करवा दे जा। हाँ? ये दोपहर होई बा। ओ जवन कहे, नहान यही लोग धरे ही पछाड़े आ, तो तू पछाड़े लागा। हाँ, इतना तो ना कर देंगे। तू उतार हो जा है, जे तू मेहर गुलाम हो जा, इसके बेटवा न हो। जितना चिल्ला, जितना चिल्लात गया, इतना तो ना करते। उल्टा सीधा दुनिया भर के बोलत रही, जब देखा ज्यादा बोलती है, समझ गए ना? बुढ़ापा हो, ऊपर चढ़ी चढ़ी है, रोज उतरी है। तब है ना, हम इनसे कहे, तो ये अपन जिद पकड़ लेती। अरे माई बात करी, बतला माई। ए भैया, राम राम भैया, आवा तू तनी, हम कुछ बात करब तुमसे। हाँ, हाँ, हमें लगावा। हाँ, आवा। क्या बताई, हमार जी हुई यार। अब इनका हम दिखा दे मजा। राज माँ, हमहू तोरे लड़किया ही का। हमार लड़का होता तो ऐसा न कर कि जो लोग कहे तौन तू कर। अब हम नहीं मानते। दवाई के कह रहे, इनका कहे दवाई लेता, सहुआ लियावे चला गए, दवाई हमका ना लियाए, हम पैदल गए दवाई लियाए। हम कहे कि आओ तो वहीं दुकानिए पर से संझा के लेके आओ। तो वहीं जा, संझा तक इनका लखी हम, हमका बहाना बतावत हाँ, भाई हमार लड़का बनत हाँ। हाँ, तोहार लड़का है। हमार बोलब ज्यादा खराब है लागे। बहुत तौगर हइये बा। बोलू जिन, नहीं जौन तमाचा मारब ना, हो जाबू होश में, एका बता दे। ये मरन के भरोसे जीतबे करते हैं। मरन के भरोसे जीता था। चला, एका सब रखा घरे। हम कहा था इनका ऊपर रहन, कौन दिक्कत यह है? काहे ना दिक्कत है तोहका बहन? का बताई, तो तोहका खुदे सोचे के चाही, बुढ़ापा हो, तीसरे तल्ला पर रोज चढ़िए उतरिए। तो पहिले न बताई देत गो, तो हम बोलौबे न करत बहिनिये आपन। का कहू, काहे सा कि कब से पूछूंगा? जा तो हम कह दे, जाए अपने घरे, वहीं पढ़ाएं। अब ये नीक चीज कहे, काहे बुलाया? हाँ, तो उसी मतलब ना। हाँ। रहा का के उनका बगिया बता, लेकिन भाई, उनका की तो रहा है, भाड़वा वाले को बुलावे क्या? नहीं, हम भाड़ा वाले के बुलाओ, तोहरी मेहरारू का दिमाग ठंडा हो। ए, चाहे जौन कर। जौन दास के मन कहा, तौन करा। आज हमका ऊपर पठौतिया भियान, हमका ऊपर से खोद के खाली गिर पे। हाँ? आज हियाँ से हुआँ करती हैं, भियान मुँह से खा गए हैं हमका। अब इनका दूध बनाने हमें एक नवा भाड़ा लगा। देखिए कैसे चला। अब हम इनहू से भाड़ा लेब, तब इनका दिमाग ठंडा होए। का बा माई? बैठा भैया, अब जितना भाड़ा बनत है हमार, हाँ। ओका इनका जिन देहा, हमका देहा। भैया का? हाँ, भैया के जिन देहा, हमका देहा। ठीक है। दुकान हमारे नाम बा। और इनका जीजा, और ये हमका भाड़ा दे, जो दुकान चलावता ना, तो हमारी दुकान बंद होता। हम कतक भाड़ा देबे? तू हमारी दुकान में नहीं ना? हाँ? काहे के ना देबे? मुँह लखाता हूँ। का भाव? कहा दिया इनका भाड़ा, इनका जिन देहा, माई का आदमी हम दे भाड़ा। हम ले भाड़ा। और ये ना हो दे दुकान का भाड़ा। हाँ, सही है। हाँ। भगवान, हाँ, सब चीजें मम्मा कहे तो ठीक है, का कर दे। अब भाई, हमका देइन का है, चाहे आपको दे, चाहे आप नहीं तो उनका जिंदा हम मुँहे पर कह देत ही, हमका दे। ठीक है। हाँ। ये कितना कहाँ है? हाँ। इनका देहा जिन। ठीक है। हाँ। तू भाड़ा जौन बनत होए, हमका ले के दे दे। ठीक है। जान गया? ठीक। आ ये भाड़ा हमका दे, जौन आमदनी कमाए ओका अपन ले, लेकिन भाड़ा हमारा चला जा, जमाई का कर। काहे के जाए दे? ये मेहरारू की बस में है, भियान हमार चचुआ पकड़ के निसार देंगे, तो हम दुइ पैसा कहाँ रोक के हो? आ के ससुर तोहका निकार दे, हमका बतावा। ससुर छिने जिन बनवा, सीधे जबान कह के बोला। भैया, हम नीचे वो लड़त रहे हैं, अपन बिस्तरा लगाए रहत रहे हैं। इनका मेहरारू बहन बुलाए ले बा। हमार बिस्तरा खटिया मचिया हमका कहत यहाँ ऊपर जा। गोड़े से ना चलत पाई, हम पहाड़ पर चढ़ब। हाँ? अरे भैया, कैसे चढ़िए, कैसे बतावा? चढ़ब हम? ये वो नहीं कि कहे लाग है हमार ओढ़ना कब तो हम दवाई के कहे कि भैया गोड़ पिराता है, दवाई लेता है। कहीं जाता है सड़ुआइन लिया आवे, संझा की तोहका दवाई दे, मरत अब यही संझवा की दवाई देई है। हैं? बताओ हमार कौन भाई, बेजा बा? हमसे गलती होई है। गलती न फलती, एक न मानब हम। हमरे लगे रहे, जैसे देखा वैसे हम दई देब, लेकिन तोहरे हाथ में न जाए। प्रताप बुरा जिन माना, सही कहत है, गलत कहत है। हाँ? का बताई माई, ना हो सब फालतू वाला काम करे ना हो। नहीं भाई, ई काम तो गलत कहे यहाँ। हाँ। आपको खुदे सोचे के चाहिए ना ई सब। नहीं, उ जौन कहे तौन करी, ऐसे बटुरा। अरे बाबू, तू जौना अम्मा क हर बात ना माना करा, सोच समझ के तब फैसला निर्णय लेवा करा कौनो। इनका ना समझ पड़े के चाही। अब उहे तो कहत ही, का बताई? चलो ठीक है। बतावा चाहे जिन बतावा। आए होतन हम दुकान पर रहते ना, इतना बंद नहीं, वो खुला रहे के चाही। जवन जवन वो कहत यहाँ, उहे उहे एक करता दुकान पर नहीं जाते। चलते ही माई फिर। हाँ, चलो भैया, लेकिन हम इनके भाड़ा दे बेटवा। हाँ, हाँ, माई। हाँ। माई जौना बाबू, वो ना आए होतन दुकान पर रहतन, बैठा आराम से, हम हइये ही पावत हाँ, भाड़ा पावत हाँ, दुकान चलती हम यहाँ। यह आज कितना दिन से इनकर ज्यादा तही कि ये घर ही में घुसुरे रही है, एका कैला, होका कैला, जवन वो कहिए तवन करिए, न दुकान पर जान रहा, करावा पड़ता है। मजे से मस्ती में घूमत हा, तू दुकान चलावत है। चीज। जान गया ना। दुकान देखा उठावन केतना समय लागा, केतना दुकान कंपटीशन में खुली रही, लेकिन इनका ना समझ में। नाही, इनका कहाँ हो? बंद के चला आए सब ग्राहक, कहाँ जइहें? कहाँ जइहें? अब होतन मौके पे होतन हम। अब जब हम करे के रौना देंगे तब अँखिया खुली। रहा देना हो माई, ठीक है। रहा ना दे बेटवा, इनका हम शब्द सिखाओ। भड़वा लेबू ना, सही होइ जाई। हाँ, भड़वा ले। हाँ। का भा? होइ गया, तोहका थाई होइ जाऊ एकदम से। केथक थाई होइ गए? और का? उल्टा बोलत है। उल्टा ना बोलत ही। अब वाह, बुलाए रही माई, जौन दुकनिया लेहे यहाँ भड़वा पर। हाँ। अब वो कहीं कि हमका सब दुकानी, पूरा तीनों दुकानी के भाड़ा तू हमका देहा, इनका जिन देहा। अब हम कहे यहाँ कि जौन दुकान तू चलावत हो, भाड़ा दे। दे अब, सब होई के कोचिया, कोचिया खूब धरती रहू। अपने मन का बहुत ज्यादा ना करे के चाहिए, का जान ला, कबो कबो बात मान ले के चाहिए। जाए दे, हम चलते उनका पढ़े दे, जाए वहीं पढ़े, चाहे जिन पढ़े, हमसे मतलब ना है। हाँ, पढ़ाई लिखाई जे कहत ही कि माई हुआँ कैसे रहे, कहे रहिए बोला जिन, हमहू कहू गुया ले तू, तो भोगा ही के मारा कहत ही ना कि मेहरारू ज्यादा दिमाग लगावत ही ना, कि मनसेधू के ना चले देती ना, तो एक दिन बहुत भोगत ही। चलो ठीक है, जाते उनका हम कह दे, बिट्टी चली जा। अब आए हैं, एक आध दिन रहा दे। चलो ठीक है, लेकिन कह दे जा अपन वही नाम लिखा लेंगे। बिना मतलब को दूसरे दूसरे के बला हम कहत ही बियान, हम दुकानी पर, प्रताप दुकानी पर रही हैं, हैं? हियाँ के आवत है, के जात है, का बियान कुछ हो जाए, दूसरे के सयान गदेला जौन चला, उहू के एक ठी अपजस लिया। अरे तो अम्मी कहत रहे, का करे, डायरेक्ट कैसे मना कइ दी? साफ साफ बताइ दे हो तू ना कि हमरे क्यों फुर्सत ना रहत है। चलो ठीक है। आपन दिमाग लगाओ, छोड़ दे, नहीं तो एक दिन बहुत पछताबू, एक बताइ देते तो। हाँ? समझो? चलो, जाए दे, जाए दे, उनका पठा दे।